हमका लगा 2 करोड़ आ गया। हाँ यार, का जाने 2 करोड़ आई होई तो। पैसे बहुत ज्यादा तंगी है। बस यार, वही परेशानी हम लोग है यार, पैसे बहुत तंगी है, रुपये जेब में रही है, जान ला, खर्चा साफ बहुत लग रहा है। अरे, एक जने दोस्त मिले रहे ना, हाँ। हमका बहुत अच्छा स्कीम बताए। का बात है? अरे, वही में लगा ही, जानते हैं, पैसे तो कमाई वाला पर। अच्छा, अच्छा, आ जाए? अरे, बिल्कुल यार। अरे, बताओ, हो गया। 49 रुपये का लगावा, हाँ। और 1 करोड़ लइ जा। क्या बात कर रहा है यार, 1 करोड़? और का यार? अरे, बैठ जा, बैठ जा, बतावा तो स्कीम, बैठ जा। जल्दी बताओ भाई साहब, हो गया। देखा, ये का है भाई, ड्रीम इलेवन। अच्छा, ड्रीम इलेवन। हाँ, जानते हैं? हाँ। देखा, या, एमा खिलाड़ी चुने पड़े। अच्छा, चुने पड़े। तो का टेंशन चल रहा? हाँ। दोस्त है, तुम्हारे काम कर दे, मान ले। अच्छा, हाँ, कर दे यार। 49 रुपये लागे। अच्छा। 49 रुपये लगाऊ दे, ध्यान दे, 1 करोड़ लगी, तोहार किस्मत रहे तब। का बात? अरे, एकदम का बात है, 1 करोड़ पाई जाबे? अरे यार, जवन दोस्त रहे, वो जीत बैठा है 1 करोड़ यार, और दूसरा करोड़ नंबर लगाए। का बात है, करोड़पति में बन जाबे? अरे, एकदम बिल्कुल यार, भिखमरी वाला काम खत्म। पहले पैसवा लगा दो, चार चक्का पहले सपना देखा था यार। 1 करोड़ आए, का करबे कुल? एक खेले चार चक्का करबा, चार पाँच रखा बॉडीगार्ड। बिल्कुल, हम तो वही लगा ही, आज हमार गाड़ी लास्ट है, समझ लो। आज किस्मत हमार चमक गया है। अच्छा। हाँ। सबेरे करोड़पति हो जाबे। अरे बिल्कुल यार, बताया, 10-20 हजार दे दे। अच्छा, अच्छा। लगाओ कोई सिस्टम, हाँ, बताओ। लगाओ यार, हमको तुरंत लगावा यार। तुम हमारे पास बाना यार, तुम ना लगाई दे। तो 49 रुपया ना, तुम्हें हम लगाई दे। तोरे लगे 49 रुपया ना यार। अरे यार, तुम बताया ना, तुम तो कहीं मांग मांग करेगी यार। अच्छा, रुको, देखिए, झाड़का फड़का लगे हुए भेज देंगे। हाँ, मिला दे। अरे आशीष भाई, नमस्कार। अरे यार भैया यार, बस हमका जाला बहुत जरूरी है यार, 49 रुपये की जरूरत है भैया, 49 रुपये। बस 49 रुपये आज हमका, तोका 49,000 दे यार भैया। हाँ, हाँ। बस, बस तुरंत पहले हमका जीते तो ओकरे बाद नंबर तुरंत लगवाओ, फिर भेजा ही भेजा। हाँ, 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 क्या 49 रुपये आई है? चलो ठीक है, फोन पे करा। फोन पे करिए। कही देना, 49 रुपये फोन, अरे यार, 49 रुपये 1 करोड़ पावत है, भगवान चाहे तोहार भाग बदल जाए। अरे यार भैया, फिर जाए घरे। जा सवेरे फोन करब हम। फिर बड़ी और ये रही है। अरे तो यार, पहले अबे ओकरे देबा, देखा था हमहू लगाए, तोहरो लगाए, अरे। किस्मत दोनों जने के बात बा। यार, 1 करोड़ जीते पैसा लग जाए हम यार। चला ठीक। भाई जाया, हम ओका ना मना कर। हाँ, हम 1 करोड़ बड़ी रकम होती। चलते ही घरे हम। अब एक जने हमारे दोस्त जीता रहे, मनाऊ करे ना, हम कहे, चला ठीक। चला ठीक है, चल। चल ठीक है, राम राम भाई। अरे सर, ये तो हम तो हार गए। उनकर वाला देखी तो। अरे बपाई, बपाई। ओकर सरवा का किस्मत यही तेज बा। हेलो, हाँ सूरज भाई, अरे मुबारक हो, मुबारक हो, आप ड्रीम इलेवन में जमाना जीत चुका है पैसा। हाँ, हाँ, लेकिन सुना पति, बात तो सुनबे नहीं कहें। अरे सारे का गड्ढा खंदी ना यार, बड़ा पसीना बहा यार। कुछ थोड़ी था गरम मनोरंजन ले। तो तेरी अदाओं पे मैं मरता था, ओ बेवफा मैं तुझसे प्रेम करता था। ऐसे में क्या जो डरता था। No, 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 no. ये गाना गावत है, ई सौरे पैसा लेबा, गड्ढा ना खोदे का, हियाँ बैठे, जा सारे गड्ढा खोद, ई सौरे फुटी कौरन देब तोका। काहे चौड़ियाता, हैं? इतना खोद दिन और कैसे खोदी? अबे लैट्रिन गड्ढा है, अबे और खोदाए। अरे का बे यार, काहे चिल्लात है हम? अरे कितना देही राजू तोका एक दिन बतावा? अरे बहन भाई, यही 300 रुपया दी है। 300 रुपये देही? हाँ। चल हम तोका एक दिन 10,000 देते, चल हमारे साथ चल, करोड़पति। ए, बस भीख मांगा ससुर, अपने ए, भीख मांगा जिनका करोड़पति, आज का ढील धोती सब खरीद ले फिर। चला हम 10,000 रुपये महीना देब तोका, चला। ए सर, वही देखा, 10,000 देखते गाँव घुमा के। तू का सर देखा तो हर 10,000 कमे गाड़ी पचुआ था। आवा जल्दी आवा। अरे सूरज भैया रुका हो। हाँ? हम आपके भरोसे पे यार कमवा छोड़ दे, 10,000 मिले कि ना मिले हो? पागल है यार, तब ला ही बात 5,000 और बात है, 15,000 तोका दे। अरे बाप रे भाई। अब आ। अरे यार नितिन भाई, यार तू यार ये सब का करता है? जमादार वाला काम करता है, गंदा नाला साफ करता है तू, हाँ? अरे 300 रुपये मिले यार, नाली साफ रुपये मिले, नाला साफ करता है। चला तू हमार नोट गिने नोट, तोका 10,000 रुपये महीना देब हम, चला। अरे यार, करोड़पति यार, यार, विश्वास करो। करोड़पति हो ये, तोहरे के न्याय नहीं, इनकरी से एक न्याय ना। देखा? खड़े खड़े खरीद ले अब, चला। लॉटरी उटरी लग गई का हो? पागल, हाँ, हम चला, आओ, बताओ भैया, बा। अरे चला यार। हाँ, 10,000 रुपये महीना तो तू पैसा गिने बस। अब जब तुझसे पैसा खाली गिने बस और कुछ नहीं करेगा। अरे सूरज भाई रुको तो। हाँ? असली में 10,000 रुपये मिले। पागल है यार, तुझसे नकली नोट दे भैया। हम एक बार ला 5,000 बारह रुपया दिन, 15,000 ला तू। अरे फिर चला, तुरंत ही चला यार। ए देवरा बाई कपी पर। फटाफट काम हो जाना चाहिए। हाँ ठीक बा मालिक, करता ही। साले फोकट के हम पगार लेते हो। हाँ, मालिक को देखा नहीं, बैठ कर आराम करने लगे। अब ज्यादा बोला जिन, आवा देखा, एकदम चमकाए दी नहीं। आवा देखा इधर से। मेरे को डांटता है? अरे मालिक, पैसे कौन देता है? या देखा, ये शीशो देखा इधर। हाँ, चमका अरे दे, चमका दे। विशाल, काहे गरमात है यार, ये बतावा। अरे, पैसा देते हैं, इनकर काम करते ही। कितना देत हैं यार तोका एक दिन, बतावा? या गाड़ी पोंछे तो 250 रुपये देते हैं। अरे बॉस, बहुत बड़े अमीर हैं, तुम जैसे को खरीद लेंगे। का? ये गाड़ी क्या है? ये कब से अमीर हो गए हो? घर दुआर ए, बॉस के खिलाफ ऐसा नहीं बोलने का। अरे, कौन है? अरे यार, तुम्हार दोस्त है यार, ऐसा आदमी की ये काम करबा तो। क्या कोई लॉटरी लग गई है क्या तुम्हारी? नहीं लगे, तुम्हारे जैसे नहीं मतलब। खरीद लेंगे। कब ये? तै तो काल तहूँ काम करत रहे, आज कैसे? अरे साले, जब किस्मत बदलती है तो 1 घंटे में बदल जाती है। अबे ओए, किधर जाता है? उसके बहकावे मत जा साला, रोड पे भीख मंगवाएंगे तेरे को। अबे साले, हम तुमको 15,000 महीना देंगे, अभी साले एक थप्पड़ मारो, तुमको 5 रुपए बढ़ा देंगे। अरे, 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 अरे बस करो, ज्यादा मत मारो, चलो हमारा जयकार लगाओ, तुमको 15,000 महीना देंगे, आओ। सूरज भैया की जय। सूरज भैया की जय। ए भाई, मारे तही मालिक के थप्पड़वा, लेकिन थोड़ा संभाल ले, हाँ? पागल है यार, तू एकदम चूतिए उतिए इंसान है का यार? 1 करोड़ रुपये कुछ होत है, गिनत गिनत सारे तोहार बुढ़ाई आई है। हाँ भैया, हम तो आपके कहे पर नौकरी वोकरी छोड़ दी, अगर ना पैसा मिले तो ना तो हम घर के रहब और ना ही घाटे के रहब भैया। कुछ नहीं करना है ससुर, एक बोरा रुपये ले चल भाई घरे, का हुए गुना भाई, तुसे गिनत जाया। हाँ भैया। 15,000 रुपये महीने ले जाया। ए सूर्य भाई, जल्दी चला फिर। चला फिर, चला। अरे यार, जल्दी चलबा, जल्दी चलबा, सबर करो थोड़ा। आगे हमका आ जा। सुशील भाई, अरे गिना जिन यार, आवा गिन ले, हमसे बहुत बनाई लेके आई यार, टेंशन जिन ला। अरे ला बोरा ला, फट पकड़ा। जा, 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 भर ले। अरे बतिया। कम बका बोरा। ए लौंडे, बोरा लाओ बे। ए, जा, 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 निकलो, जा जल्दी। जा, बस जा। सूरज भाई, हियाँ आवा। का भाई? अरे यार भाई, जब सुबह भैया रे पीछे रहा। पीछे रहो भाई। इनसे रे की बात करे के है। अरे यार, ये का बात? हम ई बात कहा कहाँ कई लाख लेबे? 5 लाख लेबा? ले ले। तो तू ना जीता, तू 5 लाख ले ले। हम कब्बा कहा थी, हमार बतिया सुनबे, फोनवा में कहत रहे, बतिया सुनबे, तबे काट दे। यार, तो का करी हम? पैसा के नाम सुने के बाद हमरे बर्दाश्त ना होता, हम तोर दुआरे आए पैसा। सीधा साधा कौनो रूम में पैसा ना रखे, जल्दी जा लेके आओ, हम लोग लिया के चर्चा ठीक गिनवाओ, फट से उधर 15-15 हजार रुपये महीने दे भाई। पगलान उगलान है का यार, हमारे फीलिंग समझो, हम करोड़पति बन गए साला, गाड़ी खरीदेंगे, महल बनवाएंगे, ब्याह करेंगे, चार ठीक। सूरज भाई, जल्दी निकलवाओ। अरे यार साला, समझ नहीं रहे हैं। अरे यार भाई, मालिक हमको पैसा नहीं एक काम करा, इनका से पहले बैठवावा। ए भाई, बैठा, बैठा। हाँ, एक बात भूल गए थे भी, हमको बॉडीगार्ड चार लगवाना है। बतिया सुनबे यार सूरज भाई। अरे यार, अबे हमका दू चक्का लेके यार भाई साहब, R15 खरीदा जाए। फिर हम कहा दिमाग, बतिया सुनबे यार। यार, एक बुलेट ले भाई यार, भाई जब तुम्हारा फीलिंग ना समझा। ए भैया, हमको कुछ लिए। ए, लो, चल बैठ पहले। अरे भैया यार, ऐसा ना डांटा यार। बात हमार सुना। 15,000 रुपये तो अच्छा है, मिले, सूरज भाई, आप ब्रत की शांत होइए, बात हमारा भाई साहब, शांत होने का टाइम हमारे पास नहीं, बस आप हमारा पैसा लाइए। देखा, बात ध्यान से सुने। बताओ। जानते हैं? हाँ, बताओ। पैसा जीता, लेकिन अरे, लाई ले यार, तू जितना पैसा आधा लेबा। अरे सूरज भाई, पहले बतिया तो उनकर सुन ला। हमका 2 करोड़ आ गया। हाँ, यार, सके जान 2 करोड़ आई हो तो। 4 करोड़ लाई दिया। कहा तही बात सुना, बात सुना, 2 करोड़ आ, 4 करोड़ आ गया। ये बात ही है। कितना लेवइया? पहले बात सुनबे कि नहीं? सुना। यार, 1 करोड़ में जितना तोहर मन का है। अरे यार, पहले हमार बात सुनबे, बात सुनबे। कितना करोड़ लेबे, करोड़ में गिनत है। अब पहले का बात सुनबे ना, सुना, ध्यान से सुना। दिमाग खराब होता। हाँ, सुना पहले। हाँ। तोहरे सुविधा के लिए बतावा थे। बतावा। एनसीसी का कहे है? 1 मिनट। एनसीसी का, इनका से कैसे लिया क्या ये? ई सबे काम करत रहे बेचारे, कौनो नाली साफ करे, कौनो लैट्रिन गड्ढा खोदत रहे ना, कौनो गाड़ी साफ करत रहे ना। हाँ, तोहार दोस्त हैं का? हमरे सामने हमार दोस्त अगर गंदा नाला साफ करही, हमकी अच्छा नहीं लागे। हमरे सामने अगर लैट्रिन गड्ढा खोदही, ये हमका बिल्कुल अच्छा लागे। अरे, जब हम करोड़पति है, तो हमार दोस्त लखपति रही है, लेकिन उन्हन के हम अपने ये दे नौकरी पर रख लीजिए, 15,000 रुपये महीने दे, कुछ काम धंधा ना करे हमके। अच्छा, ठीक है, इनका से कमो उधर खाली पैसे के लिए, उधर मालिक के मार चलाई है। दोबारा जा नहीं सकते। अरे यार सूरज भाई, हमार बतिये सुने। अरे यार, सुनाओ जल्दी। कहा तही 49 रुपये के लगाए रहा। 1 करोड़ जीतल ना। फिर बात सुना, 49 रुपये के लगाए रहा, हाँ। तू जीत गया है 50 रुपये, 1 रुपये मात्र जीते हैं। तिया के नाते तोहरे लगे वही कहत रहे, सुना, सुना, तबले तू कट गई है। अरे यार, तू यार, ये बतिया, यार भाई, यार, तू कहाँ हमको फंसाई दे यार? अरे तो यार, हमार बतिये नहीं सुनत का अरे यार, इतना तेज झटका दे यार, साला हम मर जाए। अब भाई से उधर हमका मार नहीं, उधर के नौकरी छुड़वा दी नहीं। अरे एक मिनट, सारा अपने मालिक को मार दे यार, 15,000 रुपये महीने देके माने भाई साहब कहाँ से यार? बगैर सोचे समझे नौकरी छोड़वाई दे। अरे यार, तू यार सब कुछ करे, तू यार हमका बताई ना पाई, 1 करोड़ ना 50 रुपये जीते हैं। कहे सुना सुनत काट दे, यहाँ की बस आवत ही, अब वो बोरिया लेके चला आया। सुशील भाई यार, कुछ करा यार भाई यार। चार एक कर जा। क्या भाई? हम देखा, हम तो घर में जाता ही, हम तोहार जितवा दे, बस बहुत करे। ए भाई यार, सुशील यार, ए। अरे यार भैया यार, जैसा कि आप सबको पता है कि एक दोस्त एक भगवान के समान होता है। हाँ, वो तो होता है। दोस्त को कभी मारा नहीं जाता है। अरे सूरज भाई, नौटंकी बंद करा, 1 करोड़ रुपया लेके आओ कहाँ बा? नौटंकी नहीं कर रहे हैं भाई साहब। तोहार काहे मतलब का हुआ? मतलब कुछ नहीं। हाँ, 1 करोड़ रुपयों का। जैसा कि आप सबको पता है कि आप सबको नौकरी छोड़ चुके हैं। अरे यार, मेरे प्यारे दोस्तों, हम चारों दोस्त हैं और जीवन में जितनी भी कठिनाइयां आएंगी, सब लोग मिलकर सामना करेंगे। करेंगे कि नहीं आप लोग? अरे सूरज भाई, पहले चुप रहा। जीवन में जितनी भी तरक्की हम लोग मिलके करेंगे। ये बकवास गांधी जी का हम बहुत पहले सुन चुका हूँ। 1 करोड़ ना आ जाए यार। हाँ। 1 रुपया जीते भाई। तो भाई साहब, 1 रुपया जीते हैं। हमार नौकरी छूट गई भैया। हम क्या कह रहे हैं? 1 रुपया जीते हैं, 25-25 पैसा ले लेते हैं चारों लोग मिलके। सारे तै 25 पैसे के चक्कर में हमार 250 रुपये अरे यार, हम सोचे यार 1 करोड़ जीते यार, सुशील भाई मेरे साथ धोखा कर दिया, शटर बंद कर भाई साहब। ऊपर से हम अपने मालिक मार खाए। अरे यार, दोस्त भगवान समान होता है, दोस्त को मारा नहीं जाता है। दोस्त नहीं मारा जाता है लड़कों। सारे लेके तै हमार नौकरी छोड़वा दे। ऐसन दोस्त केहू ना मिले। अरे, हमारे पास 2500 रुपये लाग रहे, मगर 25 के 2500 वाला काम करवा दिया। हमारे 30 रुपये नाली साफ करी, मेरी स्कूल को छोड़ा दे। 25 पैसे दे तो यार, ले ले। ये एक गेम है, प्लीज आपसे हाथ जोड़ता हूँ, मतलब ये मात्र एक कॉमेडी के रूप में दर्शाया गया है। ड्रीम इलेवन गेम है बस। हमारे सूरज भाई हैं एमसीएम प्रतापगढ़, और ये आशीष कुमार हैं झटका फटका कॉमेडी, और डायरेक्टर धर्मेंद्र। डायरेक्टर भाई धर्मेंद्र सिंह, और उसके बाद ये विशाल कॉमेडियन प्रतापगढ़ी। तो मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।